अरे, ई तो मोटका किहाँ आएन कामे से, ये तो खर्राटा मारे सोवत ही। अब बहिनी, मोटकी केतना अचार धरे ही घामे दादा, केतना अचार बनाए डारे ही। ई तो डिब्बा डिब्बा अचार बहिनी, देख के लालिच लाग गए, मुँह में पानी आइ गा देख के। तबे तो ललकी दखिनैया अपने में बतुआत रही दुनो मिली कलिया कि बड़की जिज्जी एक्को नाई दी, एक्को नाई दी, लागत है ये अचारवे रहा। पाँच छह डिब्बा बनाए ही बेचारिन का नाई दी कि लाओ चार चार अचार दे देई। इतना ललचई मोटकी अपने है, उन्हें सबका दिए अचार। बड़ी गहरी नींद में सूतत ही लागत है मोटकी, कब से खड़ी है नहीं जान नाई पावत थी। हमार तो मना ये कहत है, अब जौने कामे से आए रहन ओका भुलाई जाई और अचरवा ले जाई उठाए कुल। ये मोटको कलिया उन्हन का नाई दिए रही एक्को दाना, आज हम कुल उठाए ले जाई था, छुट्टिए पाई जाई। इतना खर्राटे मार के सूतत ही, जानी नाई पइहैं। हमें अचारो नाई बनावे पड़ी, इतना कुल तो हमरे अधिकार होइ जाई, सलिया भर खाबे तबो नाई ओराई। ओस जो कहियो मांगे चली आई कि दे दियो बड़की जिज्जी, अचार हमरे नाई है, तो नाई दे सकत ही बड़की जिज्जी, कह दिया हमरे हइये नाई है। अब आज अपने अखिए देख लिहन, घामे धरे ही कुल डिब्बे डिब्बा। तो का करे, हम मांगे वाला वादा करी, उठाए ना ले जाई लागे। देखो भैया बहिनी लोग, तोहरे सबसे कहित है, मोटका जिज्जी तो सुनत नाई ही, और तोहरे सब जो ना बतइबो तो जान नाई पइहैं कि के लइ गया हमार अचरवा। अब हम छोड़ब नाई, एक बात और हमरे होश आई है। एक साल खटाई बोरा भर के छिलके हम धरे रहन झुरुआए के, और सोचत रहन कि बिहान परो में हियाँ साजब, और मोटका जिज्जी गई घर की ओर हमरे टहरे, उठाए लाई बोरा भर खटाई। अब तो हम छोड़ नाई सकित है इनके अचार, हमार खटाई ला रही है, बदला लेके छोड़ब। बड़ा चालाक है मोटको भैंसियो। देखे वाले मनई हमसे बताइन कि उन्हीं लेके गई हैं, लेकिन हम कुछ कहन नाई। सोचन कि अब अखिया से अपने नाई देखे हन तो केका कही, राई दे खटाई हुआ कई दिन खइहैं चटनी चीज। तो आज मौका पाए हन, हमहूँ छोड़ब नाई। हमरे में ढेर भरतियो नाई लाग रहा, खाली अमवे भर रहा, इनके में तेल मसाला कुल लाग है। अब देखो भैया बहिनी लोग, खर्राटा मार के सूतत ही मोटको, हम अचार ले ली था कल्ले से, निकर जाई था अपने घरे। ये तो बड़ा नीक नीक अचार बनाए, कुल महकत है दूरिये से। ये तो जैसे हमरे मुड़वड़िया कोनो खड़ी है, बोलब नाई। अब चुप्पे से उठ के देखी तो के हुआ। अब लाओ उठाई ली अचरवा लेके जाई, उन्हें कहूँ जाग जाई मोटकी, तो हमार जुगड़ो नाई लागी। अरे बहिनी, तो चटकिलिया हुई अचारवा के लगा हमरे का करत ही? कहूँ इस तो नहीं अचरवा चोरा के लिए जाती हमार? अरे हे, हे, चटकिलियो भतार काटो, अचरवा के लगा का करत ही? चोरा लिए जाती चटकिनियो। अरे बहिनी हो, ई मोटकी कैसे जाग गई दादा, इतना खर्राटा मार के सूतत रही। अरे बड़की जिज्जी, जाग गई तू? तू का सोचत रही कि सूतत हई खर्राटा मार के हम अचरवा चोराई लेके चली जाई? अरे बड़की जिज्जी, मने हम अचार चोरा के लेके जाब दादा? आए न तोरे घरा पहुँचन जैसे महके लाग हमें, तो हम कहन लाओ डिब्बो के लगा तक जाई, देखी कौन चीज महकत है, अचार में महकत है, बड़ा तेज महकत रहा बड़की जिज्जी। ये चली आइन देखा है कि कितना नीक नीक अचार बड़की जिज्जी बनाए हैं। बस वो तो तू बनाई लियो नीक नीक, दूसरे देख के बहुत लालच लागत है। सोची कि मोटका सूतत ही, लाओ कल्ले से ले लिए निकर जाई। लेके जाए खरती डिब्बा उठाए रही, कहा थी कि सूंघे गए रहन, महकत है। कुछ नहीं बोली थे बड़की जिज्जी, तो एका ना जानो कि हम तोहर चोरावे आए रहन, हम चोट्टिन ना समझो अपने घतिन। अरे भतार काटी चटकिलिया, हम तोर का चोरा के लेके आए हन चोट्टिन हन रे? बहुत चीज चोरा के लेके आई हूँ मोटको भैंसियो। बहुत चीज का चोरावत रहन तोर, तो वही लागे नाई कहे कि ये चोरा के लेके आई हूँ। अच्छा ठीक है, अब चोरइबू तब बताई वही लागे। अरे बड़की जिज्जी, का हल्ला करत हूँ, मने का होई गे दादा? अरे बड़की जिज्जी, का इतना तेज तेज चिल्लात हूँ, मने का होई गए? सूती रहन हमरे उठ के भागेन दोनों जनी कि का होई गे बड़की जिज्जी इतना कस के कस के बोलत ही। नाई जानी ललका दखिनहा, अचारे डिब्बा आई चोराए लिए जात रही चटकीला। हाय रे मरी मैया, मने केउ अपना खत्ती बनाए है कि दूसरे खत्ती बनाए है, चोराए लिए लेके चला जाए। अरे चोरा के लेके चली जाइए तो बनावे नाई पड़ी। ठीक बा, चोरा के लेके चली जात रही। कलिया मांगा गहरा हमरे तो नाई दिए रही भतार काटो।